हे झोरी काका, कमला पसंद है? हाँ हो कल्लू, कमला पसंद है। पसंद है तो बियाह कइ लियो। कमला पसंद गुटका के बात करित हई, मनई के नाई। ई बताओ, बेसन है? हाँ है, केतना चाही? केतका बेसन है, गेहूं का कि चना का? एकदम हमें चूतिया समझे हो का? चना का बेसन है। चना का बेसन है तो एक काम करो, 1 किलो बेसन लियो, घोर के लगाइ लियो मुँह मा। बेसन उहे लगावत है जे तोहरे नियाइत काला कलूटा हुए। बेसन का आवश्यकता तुहे है, हमें नाई। केतना चाही, यका बताओ। बेसन छोड़ो, नाई चाही। ई बताओ, आशिकी है? हाँ है। गाँव गउँवा में तोहार आशिकी दिल लगी है कि बहिरे गाँव में लगा है? देख कल्लुआ, ते सीमा पार कइ दियत है। का चाही, यका बताओ, और ज्यादा फजीहत ना करो हमसे खड़ा होई के। काहे हो झोरई काका, तू पाकिस्तान में खड़ा हो का, जौन सीमा पार करे दियत है? हाँ, हम पाकिस्तान में हन। हाँ, तू पाकिस्तान में खड़ा हो? तू एक ठो से लेते आयो, नाई तो हियाँ तू रड़ुए मरबो, हियाँ तोहार शादी ब्याह नाई होई। बताओ तो ऐसा हो जैसे तू ताई लावे के बा। हमें ताई तू लाए पइबो? उमर बीत गए, तू आपन मेहरारू नाई ढूंढ पायो, तो हमें ताई ढूंढ पइबो तू? देख कलुआ, ऐसन है, बाप आपन बियाह कर पावे चाहे नाई, लेकिन बेटवा के बियाह जरूर करी। ओका ताई मेहरारू जरूर हेर के लइके आई। ई तो उहे वाली कहकुतिया होई गए, सास कुंवारी बहू लरकोर, नंदी के ढीरे हुए। बाप मरे रड़ुआ, बेटुआ कहाँ से आई है? धरती से गिरा कि आसमान से? देख कलुआ, ऐसा है, 16 मर्डर, 21 डकैती, 14 बेईमानी का केस हमरे ऊपर चलत है। ऊपर ही गयो नाबालिग, नहीं तो आज हमरे ऊपर एक आध केस और लिखी जात। तबे तू रड़ुआ हइये हो, शादी ब्याह नाई भय। अरे झुरई काका, तू तो रिसियाई गयो, गुस्सा थूक दियो, हम तुमसे मजाक करत रहने यार। झुरई काका, तमाकू खाए के मन कहत रहा यार, इनका चून होत तो देते हो। चून है तो, लेकिन 1 रुपया पुड़िया। अरे झुरई काका, एक पुड़िया चून लेके हम का करब? तनिका भर दियो, एक दाई बनाई खाई बस। तनिका भर चून चाही? तो चून तो है ना यहाँ तनिका भर। एक काम करो, रुको घरे बाय, जाके लेके आइत है, तब तक यहीं बैठो। तू पिया दा पनिया, तू पिया दा पनिया, जिभिया जरल बा जिलेबी से, तू पिया दा पनिया। हाँ तो भाई लोग, वीडियो कैसन लाग? वीडियो अच्छा लाग हुए तो पूजा कार्टून का लाइक, शेयर, कमेंट कर दीन जाए। ऐसे रोज निक निक वीडियो देखे के पइबो।